चुम्मा तू हमका उधार देइदा और बदले में यूपी बिहार लेला। एक चुम्मा तू हमका उधार देइदा और बदले में यूपी बिहार लेला। चुम्मा तू यूपी और बिहार दे देबा? का रे, वही 5 बीघा हमार बा, ओका छोड़ के दिहे, चाहे जौन दिहे, ना पेल के मार डारा सरऊ, बड़का दानी गया है। बाटन रोज हमार गोहूँ चराइ लेत हत गन, इनका अब्बे बताइत हम, रुको लठिये लेहे आई तो रोज रोज जब देखत हूँ। का रे सरवा, हम कसरत करत हई, ते सारे हमका तोड़ डरेंगे का रे, हाँ? आए तो राजू, कसरत करे के जगह है, जा सारे करे करा। नहीं, भाग, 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 भाग। एक तो सार हमार गोहूँ चराइ लेहे बा। आवा भैया, आवा, खुटान पट्टी समेतपुर, खुटान पट्टी समेतपुर, आवा भैया, आवा, आवा, खुटान पट्टी समेतपुर। ए भाई, ये मेवपुर जाए के रहा, चलबा? हाँ भैया, चला। कितना लेबा मेवपुर के? 800 रुपये दे दिया। नाही भाई, कुछ कम कर, 800 न दे के आई। चला भाई, 100 रुपये कम दे दिए, 700 दे दिए। ना, 600 हमरे लगे बा, 600 देबे, चलबा? चला बैठे। चला ठीक है। चलो। चला। ला भैया, मेवपुर पहुंच गया, आवा, उतरा। ठीक भैया। भड़वा तो हो जाएगी। हाँ, हाँ, भड़वा का भैया। ला, 300 बा। क्या राजू, 300 लेता है? अरे राजू, का अकेले ही आए, तो हो साथ साथ वही आया है। जा राजू, चूतिया बनाए दिया हमका जौन बाटे। अकेले छोड़ो आए, साथे तो हूँ आया है। चूतिया का, हम जात ही। पांड़े महाराज, पलागी। जय भाई, जय हो। कैसे चला? अरे बिहान भैया होली है। हाँ। 1 किलो हमका रिफाइंड देता। ठीक भाई, ले। ले, और कुछ सूजी, मैदा और ई कुल बेसन ओसन, पकौड़ी बदे ई कुल। सूजी उजी कुल भैया काल करौदी से ले ले। हाँ। हाँ, घरे कुल अपन उही से बनाव नाई ले। अच्छा। हाँ, ये कम पड़त रहा, हाँ, चलते ही, हाँ। पैसवा भाई के उधार ना मिले हैं। अरे राजू, पैसवा जौन बा, ध्यान देना। उधार वही करौदी से ले ले। करौदी से ले लू उधार। करौदी में नगदे देख पड़त है। तो का है खैरात बटत राजू? इहो उधार न मिले हटा। का महाराज, का बा? अरे भाई, ये कुल सामान करौदी से ले आए, सूजी, मैदा, रिफाइन उफाइन कुल करौदी से ले आए। इनके रिफाइन कम पड़ गई, तो ये नहीं ले, गाँव दुकानदार चूतिया समझे हैं ने। अरे ना, जब कुल सामान वहाँ लिया तो का है खैरात बटत बा, लिया वहीं से ले ले होता। हाँ। का जा रहे हैं? जय जय भाई, हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। कहाँ गए चाचा, ना देखात हैं? अरे चाचा को हेर गया तो बे। चला हेरी, ये तो लागत हमका नहा दे, घरे मड़वा होई। चला, चला देखी चाचा कहाँ हैं। आज उनका बिना रंगे छोड़ब न। नहीं। बिना रंगे। ओ काका। का रे भैया, का? अरे निकरा, होली खेल ली। निकरा। देख भैया, हम नहाए वहाए के एकदम फिट भाई, तेल वेल लगाई, हम होली न खेला। अरे राजू, खाली चंदनवा तो लगवा। चंदनवा लगवा ले, चंदनवा आवे। खाली चंदन लगाई दे आवा। सही एकदम बता, बता। एकदम सही बतावत है। चला ठीक बा, आवत है हम। आवा, चंदनवा तो लगाए उठे। आवा, आवा, नेपान है तू अम्मी भीतर। पकड़ा पटका काका के। पकड़ा, एकदम नहाए हो तैयार है। लगे रह जा। खेलत हन, होली खेलत हन, लगावा तो इनका होली खेलत हन। लगावा काका के। हाँ। अरे तू हम घर के रे, भाई पानी रे। भीख दे जा बाबू, भीख दे जा भैया, भीख दे जा बाबू, भीख दे जा भैया, भीख दे जा बाबू, भीख दे जा भैया, भीख दे जा बाबू। तोहार भगवान औलाद बढ़ावे, तोहार बाल बच्चे सुखे रहें। भीख दे जा। कब से नया बिजनेस खोल लिए राजू? का करी भाई, जौन खाना वाना आटत नाई रहा, हम कहिए कुछ कमाई चालू कर दी। चला ठीक, ला 20 रुपये बा, ले लिया। भगवान करे तोहार औलाद बढ़े। भीख दे जा बाबू, भीख दे जा भैया, भीख दे जा बाबू, भीख दे जा भैया। हे रे, सुन, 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 सुन। सरऊ चिल्लात है, भीख मांगत है, चला जाता है। अरे जबरदस्ती भीख लेबे। चल सारे, भीख धर, धर भीख। चिल्लात है, जौन पे चला जाता है। गजब जमाना है राजू, भिखारी जबरदस्ती ले लिया। दे, दे, भाग, भाग सर, भाग। आई है जवन बात है।